और कहा मलकिन, का होत बा? अरे आइ गया झिनकू के बप्पा, आवा बैठा, तुमसे बहुत जरूरी बात करे के बा। जरूरी बात करे के बा? लिया बैठ गया मलकिन, अब बतावा का कहवइया हयू? ई कहत है झिनकू के बप्पा, करवा चौथियो नजकानी बाटे, तीने चार दिन बचा बाटे, त चलते बजरिया से कहिया सर सामान खरीदवाए देते हमरी ताईं। हाँ, सही कहू, करवा चौथियो आइ गया है। और का, कहाँ तीने चार दिन त रह गए बाटे, सब मेहरारू शौक सिंगार के सामान, साड़ी लहंगा सब खरीद लावत हैं। तब हमा का बा, चला तू खरीद लिया, जौन जौन लिए खोइ ले आवा। यहाँ चलबू कि तो बिहान चला कि तो परसों चला, जइहा कहा वही चली। हम तो कहते झिनकू बप्पा बिहाने चला, ना बिलौजो ना हमार सी जाए। अच्छा ठीक बा, तो चला बिहाने चला खरीदवाई दी। वैसे मलकिन काव काव लिए के बाटे? काव लिए के बाटे, इहे साड़ी वाड़ी खरीदे के बा, पूजा पाठ के सामान, बिछुआ उछुआ लिए के बा। तो चला एक ठो साड़ी खरीद लिहो, एक ठो बिछुआ ले लिहो, अपन और शौक सिंगार के जौन कुल सामान होए, टिकुली सिंदूर, लाली लिपस्टिक वका ले लिहो, और पूजा पाठ के सर सामान खरीदवाई लिहो। मने 1000-2000 के खर्चा बाय। हाँ, तो ऐसे कम कहाँ लागे? तोहरे उमर लंबी करे ताई भूखी रहबे, जाने? देखा मलकिन, अपने दोनों जने जैसे प्रेम से रहत हई, वैसे प्रेम से रही। अब उमर लंबी हुए चाहे जिन हुए, चाहे तू हमारी लंबी उमर की ताई बरत रहा मलकिन, और चाहे जिन रहा, बस ऐसे हमरे साथे खुश रहा करा, खुदे हमार उमर लंबी होई जाए। हाँ, हम तुमसे झगड़ा करी थी, खुशी नाई रही थी। हाँ, उहे कहत हई मलकिन, जैसे रहा थी वैसे रहा, बरत न करबू तबो चले। अच्छा, खाना वाना परसी खाबा कि वही नाई? ना मलकिन, खेते से आवत ही वही नहाब तब वही लागे खाब। अच्छा, ठीक बा। जाई टिबुलिया चलत बा, वहीं नहाए आई झर से, के नलका चलावे। पतोह ना मिलई, यस पतोह ना मिलई, कि दुश्मन मिलई भिनौखई, लेकिन चुप रही पतोह ना मिलई। का बताई बहिनी, जवन कुकुर पतोह पाए गए है ना कि एकदम जीव कचाई जात बा ऐसे। यक्का मिनट बहिनी घर में एकर गोड़वा टिकबाई नाय करत। 24 घंटा यही घरे से वही घरे, वही घरे से वही घरे, वही घरे से वही घरे, 24 घंटा बहिनी चलतीन रहत है। पतोह ना मिलई, यस पतोह ना मिलई, दुश्मन मिलई भिनौखई, लेकिन घर घुमनी पतोह ना मिलई। आइ गयो गौवा भर में घर दुआरिया दई के, आइ गयो, आवा, आवा। अरे पूर कइलिहु चारों कोनवा कि वही एक्का कोन बाकी बाय? वही कौनो कोन बाकी हुआ त जाए और घूमी आवा। का करे लौटी आयु बड़ी जल्दी? हे बूढ़ा, कहत है जबनिया संभाल के बोला करे, बताइ दियत है। ज्यादा पिटिर पिटिर बोले ना खटिया बैठे बैठे। हम चाहे घूमे जाई, चाहे टहरे जाई, चाहे जवन करे जाई, तुमसे कवन मतलब? तोहरी हिसाब से ना चल पाउब, तोहरे हिसाब से ना रह पाउब। का हमरे हिसाब से रहबू? वनहु छिन्नी गाड़ू जवन कमाए गवा है, उनके हिसाब से रहा। जवन जेका अंगुरिया पे नचावत हू बदरिया खान। हाँ। गलती तोहार नाय ना, गलती उनके दहिजरू पुतऊ बा। जवन अपने नानी का फ्री फंड के है, यहाँ यार बाहर घुमंडा मारे का। जाए अब की परदेस से कमाए के, तो मारा 20 लाठी उनका, दहिजरू पुतऊ का। जवन उनका अंगुरी पे नचावत हू बंदरा मन खान। नचाउब त बुढ़िया, नचाउब त तोर का जात बा? ए बूढ़ा, चुपाई मार के खटिया बैठी हो, बैठी रहा। ज्यादा पुकुर पुकुर बोला जिन करा हमका। समझ गयो? तोहरे हिसाब से ना हम चल पाउब। पुराने ख्याल का तू मनई हयो। नाही, का करे हमरे हिसाब से चलबू, का करे हमार का मनबू? जा, जा गौवा भर में घर दुआरिया दिया। नी बनाई दू रोटी पावती हा, तो चुपाई मार के खाई लिया बूढ़ा, ना उहाव न दिया बे। हैं, बैठ के ही घंटी बजायु। तोहरे हिसाब से ना चल पाउब बूढ़ा, हम अपने मन का ही रहब। का कई लेबू तू? तोहार के का कई पाए? के तोहार कुछ ना कई पाए केहू। अरे तू तो जोधा अकबर भइन हयू, सबका माई भई हयू। हाँ तो और का भई तो हइये है बूढ़ा। बहिनी, ये पतोह हुए कि पतोह के पूछी हुए? हैं, एक्को मिनट इनका गोड़ घर में ना टिकत। यही घरे से वही घरे, वही घरे से वही घरे, वही घरे से वही घरे। कुकुरिया खान भंछा कराथिन, भंछा कराथिन। हे बूढ़ा, हे, हे, का कहियो? कुकुर हुई हम, कुकुर हुई। और का हुए, कुकुर हुआ बाई कर। तब त घरे घरे चाटती रहा थी। लुलु, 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 ये घरे से वही घरे, वही घरे से वही घरे करती रहा थी। आ थाई बूढ़ा जबनिया बंद कइ लिया, मुँहा बंद कइ लिया आपन। ना फिर अब तोहर बुढ़ौती हम सफल कइ दिया बाई। हलवाई के बिटिया भतार काटो, बुढ़ौती सफल किहु जाके अपने माई के। हैं, हमार बुढ़ौती ना सफल करहिया। घर दुआर हमार, जगह जमींदारी हमार, चली हईन हमका दहक देखावे, हमका दहक देखाई है, दहक देखावे अपने, वही जौन बैठा है उछिन्नी गाड़ू, आवे अब की आम बवन हो, कब की चदरा न उतार दिहन तो कहिन, जौन अपने नानी खपड़ी चढ़ाए है, खपड़ी चढ़ के नाचती है, गाँव भर के ऊपर, गाँव भर में जतनी पतोहिन सबले ऊपर भय है ये। रहत तो है ये रे बुढ़िया, रहत तो है ये, ऐसे तो देख देख जर, जर चाहे मर। आ जा, जा, ई कोनवा पूर कइ दिहो भाई, उ कोनवा बाकी होए, जा वहाँ कोनवा पूर कइ आवा। लागत बा बुढ़िया के मुँह में टेप चिपकावे परे। हाँ, जाई बजरिया से लाई कहियो और दी चिपकाए, मुँह बांधे बैठी रहे बुढ़िया। मारा करी है, यहर से वहर, वहर से वहर, ना टाइम पे इनका खाना बने, ना टाइम पे नाश्ता बने। बुढ़िया यहीं बैठ के झुराए। और बड़काऊ, भले हया? हाँ, भले तो हई। जिज्जी कहाँ है बड़काऊ? घरा हईन, और कहाँ जइहैं? जा, घरा हईन, जा। अच्छा, ठीक है बाटे। तो इहे सोच सोच परेशान हई कि एकरे चटकिलिया घरा भला कौनो टहल बूत नाई रहत है। दिना भर देखे तो घूमती रहत है, कहूँ यही घरे, कहूँ वही घरे, कहूँ इनके घरे, कहूँ उनके घरे। कमवा अपने घर का भी करत है। है छोड़ा भैया, हमसे मत का मतलब बा, करे चाहे जिन करे, है नहीं तो। बड़की जिज्जी, अरे ए बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, निकर तू तिनची दुआरिया, हरदम घुसरी रहत हू घरहिन में। का आवा हो चटकीला बहिनी? अरे बड़की जिज्जी, हरदम टहलिन में बिजी रहत हू। अब अरे, थोड़ी बतलाई लिया जाए। ले बहिनी, बहिनी कुछ करे के नाई ना, बैठा थोड़ी देर बतलाई ली। ओहो बड़की जिज्जी, करवा चौथियो नचकाई गवा बा। सब सामान खरीदू करवा चौथिया वाला कि नाई? नाही चटकीला बहिनी, अबहीं त नाई खरीदे है, लेकिन बिहान जवइया है तहार बड़कऊ लइके हमका, कहिन चलू बिहान खरीदवाई देब कुल सामान। त जिज्जी, काव काव खरीदबू अबकी करवा चौथी में? काव लेबू बहिनी, वही जवन हर सलिए लाई थी वही अबकी ले आउबे। एक ठो धोती खरीद लेब, और बिछुआ उछुआ लेवइया है नवा, और वह पूजा पाठ के सब सामान, फल फलहरी। बस? अरे जिज्जी, सोने वोने के जेवर वेवर ना लेबू अक्का? चुप रह तू हो चटकीला बहिनी, तोहरे मनसेधुआ खान हमार मनसेधु दिल्ली बम्बई थोड़ो का बात है कि सोना गढ़ाई लेबे। तब वसे का हुआ था बड़की जिज्जी, तोहर मनसेधु खेतवा में नाई कमाता है, 10-10 बीघा खेत बुआवा, अधियो बुआवा, अपनो बुआवा, अब गल्ला बिकाए तोहरे बहा हो, गन्ना बिकाए, का बड़का लगे पैसा वही नाई ना। नाई बहिनी, सोने वोने का ना लेबे कुछ। अब ये पूजा पाठ के सामान जवन बा तवन अपन ले आई है, साड़ी वाड़ी ले ली है एक ठो, ये कुल ले आउब, लेके पूजा पाठ कर लिए। अरे बड़की जिज्जी, इहे तो एक ठो चांस मिला था साल भर में एक दाईं, वो करवा चौथी। ना मनसेधुन का मूड़ पावा मूड़ लिया, नहीं फिर दोबारा साल मौका ना मिलता है। कहे विश्वास ना परे जिज्जी, हमका देखत है, हम हर साल ही अपने मनसेधु से कह के एक गहना गढ़वाई थी। ये जान लिया बहिनी, हर करवा चौथ के एक गहना गढ़ाए गढ़ाए धरत है। है जानी जिज्जी? नाही हो चटकीला बहिनी, हमरे मनसेधु का तनी कि हम हर साल गहना गढ़ाऊ। अपन ये नकली फकली पहिर लियब काने वाने में से। अभागा जिज्जी, बाटू बहुत कंजूस है लेकिन। का कंजूस है बहिनी, जेतनी चादर रहे ना ओतने पैर पसारे के चाही। हम जानती नहीं है बहिनी कि हमरे झिनकू बप्पा ना खरीदी पइहें, तो का करे झूठे कहबे करी। नहीं जिज्जी, जबले जिद न करबू ना तबले मिलबो न करे, एका पक्का जान लिहो। अनु बड़की जिज्जी, सबकी गटई में हके सोने क हार बनवाए रहन है, और ओकरे तेवरसा एक ठो अंगूठी खरीदे रहन। अबकी जिज्जी नए डिजाइन के झुमका के नंबर हुए, अबकी झुमका लियब सोने का नए डिजाइन वाला। झुमका लियब जिज्जी, चाहे ऐसे ही चला बा बिजुर झाला, वह बिजुर झाला लियब। जा ले लिया हो चटकीला बहिनी, तोहरे पैसा बा, हमरे पैसा बा ना, ना का खरीदी। पैसा नाई ना। अरे जिज्जी, तू जानत हो बड़का पैसा ना, ना पैसा वैसा सब बा, लेकिन तू जिद करबे ना कर, तू का खरीदे तोहरी ता। बहिनी हम जानती नहीं है कि ना लेइहैं, का करे झूठे जिद करी। तब तो तू पहले न हार मान लिहू जिज्जी, तब बड़का तोहरी ता खरीदबे नहीं कर। था जिज्जी, ऐसे हमरे करत रहे, कौनो चीज लिए ताई कह दी ना, त नाही, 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 नाही लगाए रहे। लेकिन हमहू जिद कइली हन, हम कहन जाओ छिन्नी गाड़ू, जबले हमका लाग दिया बा ना, तबले न बर्तन मांजब, न खाना बनाब, न कपड़ा छांटब, न खाब, न कुछ करब। जानत हऊ जिज्जी, सबेरवा सधवा दूनो जुनिया मांजे के परा, सैंते के परा, खाना बनावे के परा, आड़ा ढील होई गवा। गए सबेरहिन हमरी ताई खरीद के लाए के दिहिन। से जिज्जी हमहू परकउआ पाए गयन। कौनो चीज खरीदे के होए ना त कई लिए थी ठनगन। हाँ, ठनगन कई के बैठी जाई थी, ना खाना बनाई, ना मुँह से बोली, मुँह फुलाए बैठी रही थी। गर्जी कहत खुदे खरीदा थे। और जबले खरीद ना देते दीदी, तबले हम मुँह सोझ करी थी ना। बढ़िया बा हो चटकीला बहिनी। हंसा ना जीजी, तुमका अकिल बतावत है। तुहू अब की ऐसे करियो, अब की तुहू जिद बांध लियो, जब तक बड़का वो खरीद न देइहैं झुमका, तब तक मानियो ना। जानत हऊ जीजी, साल भर में एक बार आवत करवा चौथ, तो ये सामान सोने के चाही, हर साल ये सामान जरूर खरीदे के चाही सोने का। अरे जीजी, सच पूछा ना, हम तो यही गहनवे खरीदे के ताई भूखे रही थी। अच्छा, और नहीं तो का जीजी? चला ठीक बा चटकीला बहिनी, देखब कहब, ले दइहें तो लइन दइहें। नहीं जीजी, खरीदी जरूर। ए बड़की जीजी, ई जवन सब अपने अपने घरे पूजा कइ लिया थिन, ई अच्छा नाय लागत। अबकी सब जनी इकट्ठे बटुरा जाए वही कुआं पे, वहीं इकट्ठे पूजा करा जाए मिलजुल के। बहरी टोला भर के मेहरारू इकट्ठा बैठ के पूजा पाठ करा जाए, तब अच्छा तो लगबे करे, अपन गीत गवनई होए वहीं। हाँ, वही के मारत कहत है बड़की जीजी। अब्बे देखा, हमहू सोने के झुमका पहिरे रहब, आ तुहू पहिरे रहबू, औरो सब जनी पहिरे रहिहें, त केतना अच्छा लागे। चला ठीक बा बहिनी, कहब अपने झिनकुआ के बप्पा से, खरीद दइहें त लिया, पहिर लियबै हमहू। अरे जीजी, कोशिश ना करिउ, जिद कइ लिहु, रिसियाई जायु। हाँ, खाना वाना ना बनायु, ठनगन कइ लिहु, ठनगन करबू तबे पउबू। अच्छा ठीक बा जीजी, चलत हई। हाँ, हाँ, चला चटकीला बहिनी, चला। कहाँ बोले पापी से पपीहारा हो, कहवा कारी कोयल हो, कहवा काली कोयल हो, हे मोरी सखिया, कहाँ बोले पतरी तिरियावा हो, नींद नाही आवई हो, नींद नाही आवई हो। हे मोरी सखिया, कहाँ बोले पतरी तिरियावा हो, नींद नाही आवई हो, नींद नाही आवई हो। पाँव लागी हो अम्मा। खुश रहा हो चटकीला बहिनी, जिया नीके रहा, भगवान तोहार जोड़ा बनाए रहे। का हो चटकीला बहिनी, कहाँ रहत हो? एन्हन बीचे देखाई नाय पड़ती कही हो। हाँ अम्मा, दुइ तीन दिन होइगा तोहरे वारी आए, आज तीसरे दिन आवत है यहर। वही कहत है कि जैसे लागत बा बड़ा दिन होइगा बा तहिका देख। भले किहू आज चली आई बहिनी। का करी अम्मा, बहिरी आई तो रोजे एक दाएं, लेकिन अब वही वारी बतलात बतलात वही वारी टाइम खतम होइगा हुए, तेहरी आई न पाए हुए। सबसे बोल बतलाई लिया अम्मा प्रेम से, इहे बा जिंदगी में और का बाय। हाँ चटकीला बहिनी सही कहत हउ, प्रेम से केहू से बोल बतलाई लिया, उहे हइये बा जिंदगी में। अच्छा अम्मा, तोहार पतोहियो कहाँ हैं? हैं कि नाय हैं? अरे हैं तो बहिनी भीतरिया में हैं, जा बतला आवा, जा मिल आवा उनहू से। अरे अम्मा, कई रोज होइगा नाय भेंट भई, जाई तीन भेंट भांट का आई। हाँ जा, जा मिल आवा बहिनी, भीतरिया में हैं, जा। जुग जुग जिया सुललनवा, भवनवा के भाग जागल हो, ललना लाल होइहैं कुलवा के दीपक, मनवा में आस जागल हो। ललना लाल होइहैं कुलवा के दीपक, मनवा में आस जागल हो। और हो ललका बहिनी, का करत हायो? कुछो नाय हो चटकीला जीजी, है सब्जी उब्जी काटे जाती रहन। कहला सब्जी उब्जी काट के बनाई ली खाना जल्दी। अच्छा, अच्छा, खाना बनावे जात हो? हाँ, बनाई लिया बहिनी, बनाई लिया। बहिनी, अबहीं आधा घंटा पहिले सोई के उठेन, कहेन चली पहिले तिनची हाल चाल सबके ले आई, तब वही लागे आके बर्तन वर्तन मांजी, खाना वाना बनाई। अरे दीदी, तब अबहीं बर्तन वर्तन नाय मांजिउ, 8 बजे वाली बा। ए बहिनी, बर्तन वर्तन त मांजबै करब, उ त रोज के काम हुए। पहिले टोला पड़ोस के खबर ही लैली, केकरे घरे का हुअत बा, का नाय। काम तो हरदम करइन का बाय। हाँ, चटकीला दीदी सही कहत है। ई काम तो बहुत जरूरी बाय। का बहिनी, सबेरे उठ के तिनची गाँव देश के हाल चाल लइ लिए, तब वही लागे काम धंधा करबै करे। दीदी, हमरी वारी केस बहिरियानी आज? अरे हे ललका बहिनी, तीन चार दिन के बाद करवा चौथियो त बाय। हाँ चटकीला जीजी, सुनत तो हई हमहू, 10 तारीखिया करवा चौथी हुए। सुनत हयू, अब बहिनी भूखी नाय रहतिउ का? नाही चटकीला जीजी, हमरे फलाने रहबै नाय करते घरे, 12 मास परदेसै रहत है, केकरी ताई करवा चौथ भूखी रही। अरे तो वैसे का हुअत है बहिनी, मनसेधू न रहे घरे त करवा चौथिए न भूखी रहबू। आजकल त बहिनी वीडियो कॉल का सिस्टम बाटे, मने वीडियो कॉल में देख के चंदन लगाई दियत बा, हार पहिराई दियत बा, मिठाई खवाई दियत बा, और पानी पियाई दियत है। आजकल त बहिनी मोबाइलिया से सब कुछ होई जात बाय। का बा बहिनी, हमहिन का देख लिया, हमरे मनसेधू 5 साल से सऊदी में पराए हैं, का हम ना करवा चौथ भूखी है? हर साल भूखी रही थी। हाँ, फुरै चटकीला जिज्जी। और का बहिनी, मनसेधू रहे चाहे ना रहे, खाली रुपयावा भेजे, करवा चौथिया भूखम का बा। दीदी, हम तो अबहीं जानबो नाय करित, कैसे कैसे भूखा रहा जात, कैसे कैसे काव करा जात, त कैसे रहबै करब। अरे बहिनी, तू चिंता ना करा, जानत हयू, अब की टोला भर के मेहरारू प्लान बनावत कहत हई कि वही चौराहा पे जवन कुआं बाटे, वहीं सब जनी इकट्ठे पूजा पाठ करा जाए। जनी अपने अपने घरे से सज बज के निकरत जायु, पूजा पाठ के कुल सामान लइके, आ जैसे चंदा मामा निकरे के टेम होए, आ सब जनी वहीं बटुर के बढ़िया गावा बजावा जाए, आ पूजा पाठ करा जाए, वहीं कुल होई जाए। अब हमरे सब जैसे जैसे पूजब वैसे तुहू पूज लिहियो। चटकीला जीजी, हम ई सोचत रहन ना कि हम आज कउनो बात ही नाई न बहिनी, रहे चाहे न रहे मनसेधू, फोटो धई के पूजा कइ लिहू, चाहे पहली दाईं रहा चाहे दसई दाईं रहा। अच्छा, चला ठीक बा, सोची थी जीजी। सोचे वोचे के नाई न बहिनी, अब की रहे के बा त रहे के बा करवा चौथ। और जाना थयू, करवा चौथ में बड़ी फायदा बा। फायदा बा? तो कही त बहिनी, और कौनो बरत त्योहार भूखे और चाहे जिन भूखे, लेकिन करवा चौथ जरूर भूखे, काहे से एमा बड़ी नफा बा। नफा बा? ओ कैसे चटकीला जीजी? सुनत हई निराजली उपास हुए। ये त काव भा बहिनी, खाली दिन भर त नाई कुछ खाए पिए के बा। ओकरे बाद 9, 9:30 बजे चंदा माई निकल जाती, ओकरे बाद खूब दबाई के खाती हूँ ना। पूड़ी, कचौड़ी, फुलौरी, सहिना, फरा, बरा, और फल फ्रूट, मिठाई, हचक के खूब खा, पिया खूब खीर उरी। हाँ, पूजा करे के बाद में कुल खाई लिया। अब का बहिनी, सबेरे से संझा ले जान लिया, उहे जब तक चंदा माई ना निकलती तबरे नीराजल रहे के पड़त है। ओकरे बाद बहिनी रतिया खातू ना खूब दबाई के। हाँ जीजी, तब तो ठीक बा। और चटकीला जीजी, जवन तू कहत रहू कि नफा बा, कवन नफा बा करवा चौथ भूख? अरे ललका बहिनी, नाई जानियो, इहे करवा चौथ में त मौका मिलत है मेहरारून का, मनसेधुअन का लूटै का। ऊ कैसे चटकीला जीजी? ए बहिनी, करवा चौथ के दिने मेहरारू मनसेधू से चाहे जवन मांग लिया थिन, वही दई दई हैं। अब बाकी बहिनी साल भर चाहे रिरियात रही जाबू, रिरियात रही जाबू, लेकिन लाके दई ना सकते मनसेधुए। हाँ, फुरे हो चटकीला जीजी। और का हो बहिनी, अब अपने सब मनसेधुन के लंबी उमर की ताईं दिन भर नीराजली उपास रखी थी, वही लिहाज के मारा मनसेधुआ जौन मांगा तवन दई दिया थे। हम तो बहिनी हर करवा चौथ पे ये गहना गढ़ाई थी। अच्छा, और का बहिनी, हमरे पहिले काव रहा, न काने में पहिरे के रहा, न गोड़े में पहिरे के रहा, न गटई में पहिरे के रहा, उहई गिलंटेक बहिनी, उहई गिलंटेक। मनसेधू से कही कुछ खरीदे का, त कही यही गिलंटे फिलंटेक लइके पहिरा, सोना बड़ा महंग बा, चांदी बड़ी महंगी बा। लेकिन बहिनी अब देखबू ना, त गहना से हमार पेटी भरी बा, पेटी। काने महकै चार चार पाँच पाँच जोड़ा, गटई महकै चार चार पाँच पाँच जोड़ा, गोड़े महकत अनगिनतीन, बिछुअत अनगिनतीन। हाँ। अच्छा, ऊ कैसे चटकीला जीजी? अरे बहिनी, हर साल करवा चौथ भूखी रही थी और हर एक करवा चौथ पे एक गहना मांगी थी अपने मनसेधू से, और ना खरीद के देते तो बहिनी रिसिया के बैठ जाई थी मुंह फुलाए के, और जबले खरीद के ना लेके आवते तबले हम पूजा करबे ना करी। एक दुई साल ले दिक्कत भई बहिनी, ओकरे बाद अब जैसे कह दी तैसे तुरंत खरीद के दे दिया थे। जानत है कि ना दियब तो जिद्दी आई जाए, अब बिना लेहे माने ना। अच्छा, और का बहिनी, हम तो कहत हई तू अपने बूढ़ा से कह दिया, सर सामान लाई दिए और का ठू गहने गहना गढ़वाई दिए, और बिना सोने के गहना लेहे पूजा किहियो ना, काहे से सोना पहिरब जरूरी बा। हाँ, फुरे हो चटकीला जीजी। और का बहिनी, नवा नवा सोना पहिरब शुभ हुआ थे, मनसेधू क उमर और लंबी हो जात है 10 साल। हाँ? चला ठीक बा फिर चटकीला जीजी, हमहू चलत हई आज अपने बूढ़ा से कहबे, अब कह देब हमरी ताई लाई दिया कुल सार सामान, एक आठ सोने गहना वहना लाई दिया, हमहू करवा चौथ भूखब। का बहिनी भूखी जरूर जानियो, काहे से सब जनी भूखी रह जाए, इकट्ठा चला जाए, पूजा पाठ करा जाए, बहुत मजा आए। हाँ, वही गीत गौनई हुए, डांस वांस हुए, डीजे उजे लगवा लिया जाए एक आठ ठो। काव काव लागत है चटकीला जीजी करवा चौथ के पूजा में? देखा बहिनी, पहला नंबर तो सोने गहना बताइन दे है एक ठो। एकरे अलावा बहिनी नवा बिछुआ चाही, और होई सके तो बहिनी नवा पायलो ले लियो, और नई साड़ी चाही, नया ब्लाउज, नवा साया, और बहिनी बढ़िया पूजा पाठ के सारा सामान, जैसे कपूर, अगरबत्ती, धूप बत्ती, रुअली, चंदन, कलावा। गणेश जी का पूजा हुआ था बहिनी ना, गणेश चतुर्थी, तो हम पान, सुपारी, कहत ही सुपारी गणेश जी के उ हुए, और गौरी मैया बनैली हूँ गोबरे के, अब पान तो चढ़बे करत है, जानती ना हर पूजा पाठ हम। अब बहिनी पक्की मिठाई तो लाओ, भुलायु ना, और बढ़िया स्टैंडर्ड मिठाई मंगायु, नहीं कहा लड्डू फड्डू मंगाई लिया, बढ़िया छियना, काजू कतरी, और इहे कुल मंगायु, नहीं रसमलाई मंगाई लिहियो। हाँ, ई तो होइगा बहिनी पूजा पाठ के सामान। आ सुना, शौक सिंगार में नवा नवा लिपस्टिक चाही बहिनी, नई बिंदी चाही, नवा काजर चाही, नई क्रीम चाही, नई रंगना चाही, सब नवा नवा लिहू बहिनी, पुरान लगाई ना, नई जुठ मिठार होई जाए। हाँ, तब करौना माई रिसियाई जाई है। हाँ, फुरे हो चटकीला जीजी। हाँ, सही कहत है बहिनी। अच्छा, ई तो होइगा बहिनी शौक सिंगार का सामान। आ तीसरा नंबर बहिनी देखा, सेव, ई सब तो जरूरी बा लिए का। एक दर्जन नाई, दुई दर्जन केरा, 1-1.5 किलो सेब, संतरा, अनार, मौसम्मी, अमरूद, माने बहिनी चार पाँच किसिम का फल रहे के जरूरी बा। अच्छा हाँ, नरियरवा बताएन कि नाय? नरियरवा लागे बहिनी, नरियरवा, नरियर तो सब चीज में, सब पूजा में शुभ रहत है। तो नरियर लइ लिहु, नरियरवा में लपेटे के ताई चुनरी लइ लिहु, आ चुनरी पे लगावे के ताई एक ठो कलावा कहि दिहु अपने बूढ़ा से लइ देइहैं। अरे चटकीला जीजी, ई तो बड़ा टिटिम्मा बाटे, बड़ा सामान लागत है। टिटिम्मा फिटिम्मा कुछ नाय ना बहिनी, बस 10-12 हजार का खर्चा बाय। 10-12 हजार? काहे बहिनी, ऐसा काहे चौंकती हो? लागत बा जैसे तोहर मनसेधू कमाता ही नाई ना। 10-12 हजार के बात करत हो, और कि एक मेहरारू करवा चौथ में पचासन हजार फूंक देती हैं। हाँ, पचासन का कहती बहिनी, हमरे भौजी वौजी ना डेढ़न लाख रुपया खर्चा करावत हिन हमरे भैया के, डेढ़न लाख। जवन जवन लहंगा खरीदत हिन बहिनी कि देखैया के आँखी आन्हरी होइ जाए। ठौ बहिनी, अपनी पूरी महिला समाज के सबसे बड़ा त्योहार इहे हुए करवा चौथ। जानत हउ बहिनी, जतनी मेहरारू हइन, सब इहे कंपटीशन लगाए रहत हिन कि सबसे नीक हमही नोढ़े पहिरे रही। हाँ, ठीक बा बहिनी, अब हम चलत हई। अब जवन कुछ भूलू बिसरी, तवन फोन लगाए के हमसे पूछ लिहू। ठीक है बाय? हाँ, हाँ, ठीक बा चटकीला जीजी, जब इतना फायदा वाला त्योहार बा, तब तो हम जरूर भूखी रहब। ठीक बा बहिनी, चलत हई, अपने बूढ़ा से कुल सामान मंगवाई लिहू। आ बहिनी, एनहु के सिखाई दिहन, काहे का हमरे रुपया खर्चा हुए, सब जनी भूखी रहे, सबका रुपया खर्चा हुए, है नहीं तो। सब्जी फब्जी धरा बहिनी बहरी, खाना पीना बनाउब बाद में, पहिले चली बूढ़ा के जनाई दी, कह दी अब की हम करवा चौथ भूखी रहब, कुल सर सामान हमरी ताई मंगाई दी। तीज के बरात कैनी निर्जल निराहार हो, तीज के बरात कैनी निर्जल निराहार हो, कुशल कुशल रखिहा शिव जी सेनुरा हमार हो, कुशल कुशल रखिहा शिव जी सेनुरा हमार हो। तीज के बरात कैनी निर्जल निराहार हो, कुशल कुशल रखिहा शिव जी सेनुरा हमार हो, कुशल कुशल रखिहा शिव जी सेनुरा हमार हो। अम्मा, हे अम्मा। का बा चटकीला बहिनी, मिल लिहू पतोहिया से? हाँ अम्मा, मिल लिहन। अब जात हई घरे, जाई अब बर्तन वर्तन मांज ली, खाना वाना बनाई ली हमहू। हाँ, हाँ, चला बहिनी, चला, कई लिया। हाँ अम्मा, जात हई, जात हई, फिर आउब। हाँ बहिनी, जा, जा, आवा जावा किहियो। बड़ी नीक बा बेचारी, गाँव भर में केहू से मुँह फुलाए के नाई रहत, सबसे हंसतिन बोलत ही रहत है। से पता चाही कि केहू से मुँह न फुलाए रहे, सबसे बोला बतलावा करे। हाँ? अम्मा, हे अम्मा। का बा दुलहिन, बन गा खानवा, चली खाई? नाही अम्मा, अबहीं खानवा नाई बना बाटे, तुहसे एक ठो बात ही कहा आए है। कहा दुलहिन, कवन बात ही हुए? ए अम्मा, ई कहत हई ना कि गाँव भर के मेहरारू करवा चौथ भूखती हैं, हमहू अब की करवा चौथ भूखी रहब। का रे पतोहिया, भैया तो हइये नाय है, तो केकरी ताईं करवा चौथिया भूखी रहबू? अब भूखी रहबू तो पूजवा पठवा कैसे करबू? कहथिन वहमा चलनी मुँह देखथिन सब अपने अपने मनसेधू के, तो तू केकर मुँह देखबू? अरे अम्मा, वकै चिंता जिन करा, आजकल ऑनलाइन सिस्टम चला बा, मोबाइलिन से सब काम होइ जात है। वही मोबाइलिया में वीडियो कॉल कइ लेबे, और वही मोबाइलिया में मुँह देख देख कुल पूजा पाठ कइ लेब। अच्छा, यही सब हुअत है? तब का अम्मा, आजकल सब मोबाइलिन से सब कुछ होइ जात है। ठीक बा दुलहिन, जब तोहार मन कहत बा, त रहि जा भूखी। हाँ त अम्मा, हमरी ताईं कुल सर सामान खरीद के लउबू, तबे न भूखी रहबे, बड़ा सामान लागत है हमा। काव काव लागत है दुलहिन, एक ठो पर्चा में लिख के दइ दिया, और जाब हम बजरिया से खरीद लाउब। हाँ त और का अम्मा, तू ही जाबे करबू खरीदे, का हम थोड़ा जाबे? बताइ दिया दुलहिन, काव काव लिए के बा, आपन जौन 1000-1500 के सामान, सर सामान आए बहुते आए, जाब आपन लाइके दइ दिया। एमा 1000-1500 के चक्कर में न रहू, एमा पूरा हरे खर्चा लागे। ये दुलहिन काव खरीदे के बा, तनी खर्चा लागे? का अम्मा, पहिला नंबर एक ठो नई साड़ी लागे, और वो सस्ती वाली ना है, तिनची बहिनी बढ़िया वाली, स्टैंडर्ड वाली। काहे से करवा चौथ में ना सब महंगी महंगी साड़ी खरीदथिन, बढ़िया बढ़िया, देखइ लायक, जौने चार मनई लखाए। अच्छा, और काव काव लागे दुलहिन? और ए अम्मा, नवा बिछुआ चाही, नवा पायल चाही, और जानत हउ अम्मा, पूजा पाठ के सारा सामान, कपूर, अगरबत्ती, धूप बत्ती, नरियर, चुनरी, और सेव, संतरा, अंगूर, मुसम्मी, केरा, कुल मिलाए के अम्मा चार पाँच मेर के फल चाही। चउरे पिसान पिसावे के परे अम्मा, ओकर फरा बनत है, और चिउरा कुटावे के परे, चिउरा मिठाई लिए के परे। चला ठीक बा दुलहिन, चिउरा त मान लिया धान भवे बा खेते में, दुई बोझ लाई पीट डराई, अपन चिउरा कुटवाई देबे, और एक बोरिया नवा धान दराई के अपन पिसाई देब, चउरा होई जाए। एकरे अलावा अम्मा, पूजा करे के ताईं सबसे स्टैंडर्ड वाली मिठाई लावे के परे, जौन मिठाइया खाए के कर बरतवा तूरा जात है। जैसे अम्मा, ई लंजू पंजू मिठाई नाहीं चाही, जैसे लड्डू और छोट मोट मिठाई, ई सब बर्फी अर्फी जौन चीनी वाली हुए, तो उ सब नाहीं। काजू कतरी, नाहीं तो छियना, और नाहीं तो अम्मा रसमलाई, ई सब मिठाई चलत है अम्मा। हाँ? ए अम्मा, सड़िया बढ़िया लाल लाल लिहू, बढ़िया महंगी वाली, कुछ ना तो 5000 से कम का साड़ी ना रहे। और ओकरे साथे साथे एक ठो चुनरी लई दिहू, जैसे गवनवा बियाह में दुल्हनियन के ताईं खरीदी जात है, वैसे चुनरियो चाही। चुनरिया लई देबू, ओका ओढ़ के पूजा करब। हाँ? ओ अम्मा, सबसे ज्यादा जरूरी बा कि सोने के एक ठो जेवर बनवाई दिहू, उ सबसे ज्यादा जरूरी बा। जब तक सोने के जेवर बनौबू ना, तब तक जान लिया हमार करवा चौथ पूरी न होई। ए हमारी मैया हो मैया, 10-20 हजार के खर्चा तू वैसे बताई दे रहे दुलहिन, आ ई सोने के जेवर वही हम खरीदे के बा, तब तो पचासन हजार का धक्का जाए। इतना पैसा हमरे लगे कहाँ बा कि तोहरी ताईं इतना सामान हम खरीद दियब? और सोना चांदी इतना महंग बा दुलहिन कि आँख हो जात बा सोना के भाव सुन के, तो सोना के जेवर तोहरी ताईं खरीद पाउब ना दुलहिन। झोरा दे दिया, चली जाई बाजारी, और पूजा पाठ के कुल सामान खरीद लाई, फल फ्रूट खरीद लाई, और एक आध ठो 500-600 के साड़ी खरीद दी। और चुनरिया तो धरे न हऊ ना अपने बियाहवा का, उहे ओढ़ लिहू। बाकी जेवर वही गिलंटे सिलंटे का आवत है बिकाए गौवा में, चंदिया के मैलिया वाला, वह पायल ले लिहू, वही मा का बिछुआ ले लिहू, और वही मा का काने वाने के ले लिहू। हार वार के सेट आवत है 100-200 वाला, ओका ले लिहू, अपन उहे पहिर के पूजा पाठ कई लिहू। कौनो जरूरी नाहीं ना कि सोनन का गढ़ावत तबे पूजा होए। लिया ले, कई दिहू ना उहे कंजूसी वाली बात। अरे अम्मा, एक्के पतोह हई तोहरे, का तोहरे 10-20 ठो नाहीं हैं कि तोहरे नाहीं जुहात बाटे? अरे 10-20 ठो हुए चाहे एक ठो हुए, अब इतना महंग सोना चांदी बाटे, के गढ़ाई पाए सोना के जेवर? तो है अम्मा, ई बतावा, दिन रात तोहरे घर के टहल करत हई, सबका बनावत हई, खवावत हई, तोहर गोरू बछरू संभारत हई, खेती बाड़ी संभारत हई, तो एक ठो जेवर ना हमरी ताईं गढ़ाई पावत हई? हमरे लगे इतना पैसा कहाँ बा दुलहिन? खतौनी पोहे वृद्धा पेंशन वाला आइ जात है, तीसरे चौथे महीने 1000-2000, ओतने में हम कवन गहना खरीद दिया तोहरी ताईं? एक काम करा, भैया के लगे फोन लगाए के कहि दिया, आपन उनके हुए पैसा भेज दिए, तो चल के खरीदवाई दी। हमरे लगे पैसा वैसा नाहीं बा। ठो काने मह के बुंदा उंदा ले लिहू 5-6 हजार के। बुंदा फुंदा ना लिया बूढ़ा, हमें का जाने रहू। तीन तल्ला वाला झुमकी लियब। जबले तीन तल्ला वाला झुमकी लियब ना, तबले करवा चौथ पूजब ना। काम करा दुलहिन, तू रह दिया करवा चौथिया भूखे का। हाँ, तू जैसे रहत रही वैसे रहा, बनावा खा, खुश रहा, रह दिया करवा चौथ भूखे का। ए नहीं तो। ए ना रहा बूढ़ा, काहे ना रहब? हाँ? मने, एक ठो सामान लिया का कह दिया, तब का तू करवा चौथिया ना भूखी रही? हम रहब, हम करवा चौथ भूखी रहब, अब की से जरूरी कह के रहब। ए नहीं तो, साल भर में ये एक ठो चांस मिलत है, कुछ खरीदे बेसवई का, तो बूढ़ा कहत यहाँ करवा चौथिया ना भूखा रहा, जने इनका कुल खर्चा बची जाए, तो हम बचे थोड़ा दियब। अकेले है, कौनो 12 जनी ना है कि बूढ़ा ना दे सकते। कान खोल के सुन लिया बूढ़ा, हमका तीन तलैया झुमकी चाही तो चाही, और करवा चौथ के पहिले चाही। हाँ, नहीं तो एक्को काम धंधा घर का करब ना, बनायु खायु करी। तू चलन अपने थाने पावानी। ए, अरे, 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 माई हो माई। जवन पतोह हमरे बाती जवाब ना दियत रही कहिया, आज ई तो झांसी का रानी भई बाटे। दैया रे दैया। एतना प्रेम से घर का टहल करती रही, हमार सेवा पाती करती रही। और एका अचानक का होई गा बहिनी, ई तो जैसे उधिरी आई गए। एकदम कहत बिया, चाही तो चाही, नहीं तो कुछ करब ही ना करब। तिनचे भर मा एका अकिलिये पलटी गए बहिनी। जाई बहिनी, तिनची गौवा में टहर घूम आई, तिनची दिमाग हमार फ्रेश हुआ, ई तो हमार मूड खराब कर दी। खपड़ी हमार टनकाई लगे के बोली सुन के। फूल गोड़ा ना हो चली गंगा नहाए, गंगा नहाई हो गंगा नहाई, कुल गोड़ा ना हो चली गंगा नहाए। ठीक है बूढ़ा दुआरिये लाए, चली बहिनी घुसल जाई जल्दी भीतरिया, ना अब्बे फिर चार बात सुनावे लगी हैं। हाँ, हाँ, चला, चला। घूम होई गई, पैकरमा पूरी होई गए। अब नाई केहू घर बाकी बा। अका दुई घर और वनही खपड़ी चढ़ाए से तू चढ़ी है, हाँ, नाहीं तू ऐसा ना करती। हाँ? नाही, नाही बनाए है, और न बनाउब। जब तक हमरी ताईं सोने क हार ना लाइके देबा, तब तक हम खाना पीना कुछ ना बनाउब। अब की करवा चौथ में हमका हार चाही त चाही। अरे मलकिनिया, ई तहिका अचानक का होइ गवा? त पहिने त बढ़िया नीके सूके कहू कि 1000-2000 के जवन लागे सर सामान तवन लाई दिहा पूजा करे ताईं। अब कहत यहाँ हमका सोने क हार चाही। हाँ, त पहिले ना जानत रहन ना, अब हमका पता चली। सोने क सामान पहिरे क जरूरी बा करवा चौथी में। हाँ? वैसे चाही त कनवो महकै नवै नवा, नकुनवो महकै नवै नवा, गटइयो महकै नवै नवा, लेकिन जब कुल ना ले पावत ह त कम से कम एक ठू त लिया, एक ठू बहुत जरूरी बा, मतलब कंपलसरी, ओको तो चाहबे करी त चाहबे करी एक चीज सोने के। कहो मलकिन, तुहैं पता बाटे महीना क हमार केतनी कमाई बाटे? घर का खर्चा चलाउब तो भारुए होइ जात है, पूरे नाय धरत, लड़कन का फीसे फाट बकाया होइ जात है। और तू कहत या हमरी ताईं सोने का हार गढ़ावा। अब एतना 3-4 दिन करवा चौथ बिया, एतना जल्दी हम तोहरी ताईं कैसे हार गढ़ाई दिया? हाँ, तो हार पहिरे बिना पूजवा ना होइ पाए ना करवा चौथिया वाली। जबले हार ना लाइ देबा सोने का, तबले पूजा ना होइ पाए। ई तुमसे के कही दीस मलकिन? जवन अपने आटे जुरे, तवन पहिर ओढ़ के बढ़िया से अपन खुशी मना के पूजा पाठ करा। जेतना भगवान देहे रहे, ओतने में खुश रहे के चाही। कौनो जरूरी ना न सोने क हार रहे तबे पूजा कर पाऊ। जरूरी कैसे नाहीं ना? जरूरी बाय। सोने के एक सामान जरूर होए के चाही, जाने? और कौनो पूजा हुआ तो हमार चल जात, लेकिन करवा चौथ के पूजा में ना चले बिना सोने के सामाने के, जाने कि नाहीं? चला ठीक बाटे, तुमका हरवई लिए के बाद हमका कुछ दिन का मौका दिया। अब धीरे धीरे पैसा वैसा बटुअरी, तब अगली साल ले तोहरी ताईं लई दिया भार। अब किस पैसा जुटाउब, अगली साल ले लई दिया। अगली फगली साल ना, हमका यही साल चाही। यही साल हम हार हमरी ताईं लिया, यही साल हार पहिर के पूजा करब। कहत है बिना सोने सामान पहिरे पूजा ना होत करवा चौथ के। हे भगवान, हम का बताई, तू काहे हमरे जियरा क लाग गए है उ? का जियरा क लाग गए है? एक ठो सोने क हार का मांग लिया, तहार जियरा निकरे लाग। कौनो अपनी ताईं ना भूखी रही, तोहरी ताईं भूखी रही थी कि जौन तहार उमर लंबी होई जाए। अरे तो हमरे जीव का लाग गए एकदम से। ऐसे रोज हमरे जीव का लगबी तो हमार उमर बढ़े, बल्कि घटिन जाए एकदम से। ई कवन तरीका हुए उमर बढ़ावे के दादाई? ये मेर तू करबू तब तो वैसे हमार उमर घटी जाए, झुरा के आंधर होई जाबे, दिन रात करकसा लगाई रहबू। हम कुछ जानित ना, हमका देश भर के बहाना जिन बतावा। और हार लइके आवा हमरी ताईं सोने का अबकी, बिना हम पूजा करब ना करवा चौथ। और कान अखन तू ही ना खरीदत है, टोला पड़ोस में जितनी मेहरारू हैं सब अपने मन से दूस गढ़ावत हैं सोने सामान, जाने? चला चाहे पूछाई दी। अरे रहे दिया भगवती माई, हमें ना पूछक बा केहू से, हम तो बहुत परेशान होई गए न तुमका समझावत समझावत, हम काव करी, हमरे कुछ समझे में ना आवत बा। अरे का भई गवा हो बनवारी भैया, काहे झगड़ा करता है दोनों परानी? पाई लागी काकी। खुश रहा बेटवा, जिया नीके रहा। अरे काकी, इनके मारा खुश रहे पाऊ तब बैठो। कहा भैया, काहे का लड़त है दोनों जन? का बताई काकी, अबहीं 2 घंटा पहिले ये हमसे कहिन कि करवा चौथिया नजकानी बाटे, और चल के सर सामान लाए आओ बजरिया से। हम कहेन चला फिर बिहान खरीदवाई लाई आपन जवन लिए क होए तुहका। तो कहीं ठीक बाटे, चला आपन एक ठो साड़ी खरीद दिहा, फल फलहारी खरीद दिहा, पूजा पाठ के सामान खरीद दिहा, एक आध ठो बिछुआ लाई दिहा। हम कहे चला ठीक बा, बहुत होए 1000-2000 खर्चे होइ जाए, कौनो दिक्कत ही नाहीं ना। तब के काकी, अबहीं 2 घंटा बाद लौट के आवत है, तो कहत यहाँ कि हमका सोने का हार चाही, जबले हार न गढ़उबा तबले हम करवा चौथ के पूजवइ न करब। अब तू ही बतावा काकी, सोनो बड़ा सस्ता बा ऐसे थी, इतना महंग बा सोना कि सोना के भाव पूछे के ना हिम्मत कहत। और ये कहत हिन सोने का हार, उतना हमरे कहाँ बजट बा इनकी ताईं सोने का हार गढ़ाई दी। अरे जिन पूछा भैया, जिन कहा। अरे भैया, इहे दशा हमार पतोहिया करे बा। उ तो करवा परवा चौथ भूखिन नाई रहत रही। कहाँ जानी कहाँ से ओकरे दिमाग में अब की आई गवा। कहत बे हम करवा चौथ भूखी रहब। हम कहन ई तो सुहाग के बरत हुए भैया, हइये नाई है। तो कहत बे हम मोबाइल ही लाए पूजा करब। हम कहन चला ठीक बा दुलहिन, जब मनसानी न होई तो कई लिया। तो भैया हम कहन बताई दिया दुलहिन का का लागे, अपन जाई बजरिया से खरीद लाई। तो कहत यहाँ साड़ी लाई दिहु, साया ब्लाउज लाई दिहु नवा नवा, और उहाव 100, 1000, 500 वाली साड़ी ना चाही, हमें 5000 वाली साड़ी चाही। हाँ, और 5-6 मेर के फल फ्रूट चाही, और पूजा पाठ के कुल सामान चाही। और मने चिउरा उरा तो लगबे करत है, का हमहू जानी थी, चउर पिसान लागत है फरा उरा बनावे के ताईं। हम कहन भाई खेती बाड़ी अनाज भवई बाटे, ओका कुल तो जुहाइन देबे। तो के कहत यहाँ हमका सोने के झुमका चाही। अब सुना भैया, चांदी के बिछुआ अब्बे लिए चला जाबा त हे माछी के पादे भलिया बा ना 1500 के। आ तीन तल्लइहा झुमका बतावा, केतना महंग मिले? कहत हइन हमका तीन तल्लइहा झुमका चाही, झुमका न लेबू त हम पूजवइ न करब। हाँ, हम तो कही काकी हमरे मेहररुआ पगलानी बा, तोहरो पतोहिया पगलाई गई बा का? अरे जिन पूछा बनवारी भैया, ये सही पतोहन का, हम तो भैया साफ साफ इनकार कइ दिया, कहन ओनही भैया के लगे फोन लगाई लिया, ओनही से पूछ लिया, पैसा वैसा भेज दिया, तो चल अब खरीदवाई दिया। और का करी भैया, हमरे जीव का लाग गई रही एकदम, अपन जीव बचाए कौनो खान भाग के आवत है। जा दाई, ये मेहररुआ उमर बढ़ावे के ताईं भूखी रहत है कि सबका उमर घटावे के ताईं भूखी रहत है? यह मेर हार्ट अटैक टेंशन दई है तो मनई हार्ट अटैक I जाए, वैसे नहीं पूरी जाए, उमर बढ़त बढ़त स्वर्गवासी होइ जाए। स्वर्गवासी ना तो निपुअरवासी होइ जाए। हाँ, जिंदगी में पहली दाईं कुछ खरीदे कहन तो ये स्वर्गवासी होइ जात है। नानी ना, छछूनर भए हैं, छछूनरिया ले बेहद होइ गए हैं। घरे घरे छू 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 छुछुआती रहत हिन। हाँ। का भवा हो जगन्नाथ के माई, तोहार पारा काहे गरम भवा बा? अरे का कही बहिनी, एक ठो पतोह बा हमरे, मारे बा एकदम हमका अघुआई लियत बिया। अच्छा बैठी जा बहिनी, बैठी जा, बैठी जा तिनची। का भवा काकी, का किहे बा तोहार पतोई? अरे भैया, कहाँ ले करी हम ओकर गुणगान? भिनौखा सोई के उठे, पहिले शीशा देखे, मेकअप करे, तब के बहिरियाई जाए गाँव भर में। यक्का घर जब राम कसम की यक्का घर बाकी लगावे। गाँव भर में सबके घरे घरे जाए, पहिले बतलाए, सबके घर के हाल खबर लइके आए, तब वही लागे आए के बर्तन भड़वा मांजे, झाड़ू पोछा लगाए। हाँ। का कही भैया, बेटवा हमार चला गा परदेस, अब यका मेहरी हमका मारे बा एकदम अघुआई लेती बा। ई का बा, सबेरे से दतुन मंजन कइके बैठी है। अब का जानी कहाँ एक दाईं गई रही, झुझु झुझु कइके आई घूम टहर के, आई त फिर तिनची घर में हली तब के फिर तुरंतै निकल गए, फिर का जानी कहाँ घूम टहर के आई। का कही बहिनी, एकदम हम कचाए जात है, यही पतोहू से एकदम कचाए जात है जानियो। अब कुछ बोल दिया बहिनी, तब चढ़ी जाए हमरे खपड़ी पे, लागे बाजे। का करबू बहिनी, जमानवइ बड़ा खराब बा। एक ठू हमरे पतोह रही ही, उ तो कहियो हमसे बोलत ही नाहीं रही, हमरे बात के जवाब नाहीं देत रही। लेकिन बहिनी, आज उहउ बाजती रही हमसे। और जानी बहिनी, इतनी खराब ओकर आदत बा, इतनी खराब आदत बा कि घरे घरे झगड़ा लगावती रहत है। जेकरे घरे पहुँच जाए बहिनी, ओकरे घरे महाभारत होए होए के बा। आहा, अब हम समझन सारा माजरा। अबहीं कुछ देर पहिले यनकै पतोहिया आए रही हमरे मेहररुआ के लगा। हाँ, बस बस काकी, एकदम सही बात कही। तो बस काकी, एकदम पूरा माजरा हमरे समझ में आइगा। अबहीं के कुछ देर पहिले तोहार पतोहिया हमरे घर आई रही, हम जात रहन खेते, तो राही म हमका भेटान रहीन। अब हम समझन कि इनका मोटकऊ के के सिखाई पढ़ाई के गवा। कहो मोटका, सही सही बतायो, चटकीला आई रही तुमसे मिले कि ना आई रही? हाँ, आई तो रहीन, आई तो रहीन। का भवा? का नहीं हमका सिखाई पढ़ाई गईन, वह हमका कुछ नाहीं कहिन जाने। अच्छा, हमका चली हऊ सिखावे? ना सिखाए हईन? अरे तबहिना तो इतना प्रेम से कहू कि हाँ, जवन आटे जुरे तवन खरीद लाया। और जैसे खेतवा से लौट के आयन, और मैं तुमसे बतला गई, तैसे तुहार दिमाग के उल्टी गवा। हमें खूब पता बा, उहे सिखाई के गए है तुहका। तबे तू हमरे जिद्दे लागे हो, हमरी ताई हार खरीद दिया, हमरी ताई हार खरीद दिया। हाँ, तो का भा, कहिन तो का हुआ गलत कहिन ही? खरीद दिया बत का हुआ पानी में चला जाए? हाँ? देखियो काकी, देखियो, कहत रहन ना, हम कहत रहन है। तोहार पतोह इतनी खुर्राहटी बा कि देखा, हमरे अच्छे खासे परिवार में आग लगा के चली गए। का आग लगाए के चली गए हैं? बड़ा अच्छा, ये नहीं पतोहिया तो हमरो घरा गई रही थोड़ी देर पहिले। कहूँ हमरो पतोहिया तो ना, ये नहीं पतोहिया सिखाई दिहिस। अरे बनवारी भैया, हमार सुना, तू एकदम सही कहत हा। ये नहीं पतोहिया वही हमरो घरा गई रही ही। आ एकरे पहिले हमार पतोहिया हमें इतना मानत रही कि कौनो बतिया हम कह दी तुरंत मान जात रही। अब आज जवन मियर बाजती रही, लागत रहा जैसे हमसे लड़ी जाए। आज तक कभो हमसे कौनो चीज चाहे जिद नाई किहे रही कि हमका ई चीज चाहबे करी, चाहबे करी। अब आज झुमका लिया ताई जवन मियर उतपात मचाए बा, कहत बा हमका लिया त लिया चाहे जैसे लिया। जा बहिनी, बहुत खराब बात है, पता है, झूठे हमरे सास पतोह में झगड़ा लगाई दी। का कही बहिनी, ओका समझावत समझावत एकदम हम थक गए, एकदम अघाई जात है वैसे, एकदम हमार जीव कचाई जात बा जानी ओकरे सहूरे से। केतना समझाई, उ समझबे नाहीं करत, अपने मन का होई गे बा एकदम। अच्छा मोटका, जवन कहत हऊ कि वही नाई कहिन, वही नाई कहिन हमका, जा यही लागे बला के लइके आवा उनका, जा बला के लइके आवा, पूछावा यही लागे। हाँ, हाँ, हमा का बाटे, बलाई लावत है ना। ए काकी, पठाए है मलकिन का, अब्बे गए ही बलावे तोहरे पतोहू का, अब्बे आवे पे खुदे पता चल जाए, दूध का दूध, पानी का पानी। अरे भैया, बलाए के पूछबा का, हमें पक्का विश्वास बा, उहे आग लगाए हुए तोहरे पतोहिया से, आ एनहु पतोहिया से। का बा बूढ़ा, कवन आग लगाए है? हाँ? यहू पहुँच गई तू चुंगली लगावे? अरे हम का चुंगली लगाउब? जैसे करबू वैसे कही जाबू। का करे है बूढ़ा, का करे है? केका गटई काटे है? बतउबू? हे छोटका, पहली बात तो मैं तोहार सास हुए, उनसे तिनची तमीज से बात करा। ई कौन तरीका हुआ थे सास से बात करे का? और दूसरी बात, ई बतावा, तू आवत हो हमरे मेहरारू भड़कावे हमरे घरे, हाँ? अच्छा खासा दोनों जने पटत ही रही ही, आइ के भंडा फोर कइके चली गयू। देखा बड़कऊ, झूठे फुरे हमरे ऊपर आरोप जिन लगाया, हम कुछ कहे ना है तोहरे मेहरारू। अच्छा, के कहिस ही कि करवा चौथ पे सोने क हार पहिरब जरूरी बा? के कहिस ही? तू ही तो कही हुआ हमरे मेहरारुआ से। ओ ही रे हमरी मैया, गजब झूठा आरोप लगावत है कुल घर। कहा जीजी हम कहे ना, कहे ना कब? हाँ? अहि रे मोरी मैया, देखा कैसे पलट गए चटकीलिया। का झूठ बोलत है चटकीला बहिनी, तू ही ना कहू हमसे कि करवा चौथ पर सोने के सामान जरूरी हुआ था, और यही बहाना बनवा लिया, ना फिर बनवावे का ना मौका मिले। बोला, बोला या बोला, बंद है के बोलती। हाँ तो कहन तो, कौन हुआ गलत कहन है? अब बनवा लेबू तोहरन कामे आए, कहूँ हमरे कामे आए। अच्छा, तो एकरे माने तू ही हमरे पतोहिया भड़काए के आए है, झुमका झुमका करे बा। तब गांव भर में सबके पतोह खमाइन भड़कावत है, सब जनी बैठी हो पंचायत कर, भड़कावत है या है नानी। फिरी है दिना भर घूमत हूँ, घर दुआरिया दियत हूँ, ये कुल तो करत हूँ। भड़कावत नहीं होते तो आज कहती सब जनी। राम दे बहिनी का बताई, हमार पतोह इतनी सीधी रही, इतनी सीधी रही बहिनी कि अब्बे बिसाती आई जाए और कुछ खरीदे कह दिए, हम मिनहा कह दी, तुरंते मान जात रही, कौनो चीज ताई जिद नाई करत रही। लेकिन जब से ही भड़काए का बा बहिनी, तब से मानती नाई है। झुमका लियब त लियब झुमका, चाहे जीव जाए चाहे रहाए। त का होई जाए बूढ़ा, खरीद देबू झुमका पतोहिया ताई त। एक्कै पतोह त बा तोहरे, का हुआ 72 ठू है, मारे एक ठू झुमका ताई मरी जाती है। तोहार पतोह हुए तोहे बनावत खावावती बाटे, एक ठू झुमकवे ले लेबू त का पानी में चला जाए। अरे त बहिनी तुहे ऐसे ना केहू भड़कावे के चाही, जब जेकरे जुरे व्यवस्था होए तब खरीदबे करे अपने बिटिया पतोह ताई। सबही चाहत है हमार बिटिया पतोह ओढ़े पहिरे। तू तो यही में आग लगा के चली आयो कि मार होई जाए घर में। आज के बाद हमरे दुआरी देखाए न पारी, जौन रोज पहुंची रहत हू हमरे मेहरारू से बतलाए, ना तोहरे चक्कर में हमार उमर का हमार राम नाम सत्य होई जाए। खबरदार, जवन चुप्पे चुप्पे हमरे पतोह से मिले जात हिउ ना, अब हमरे घरे तो एकदम नजर ना आयु तू। वह कहा बा ना कि आजकल भलाई जमाना है, खरीद के धइ लिए, जौन बिहान का भविष्य में कामे आवे, तो तू सब हमहिन का गलत समझ ली। अरे तो ऐसा ना काठ धइ दिए, घुस के बैना करे मनई। जेकरे रहे उहे बनवाए पाए ना, बिना व्यवस्था थोड़ा केउ बनवाए दे। तू झगड़ा कराई दिया एक चक्कर में। अच्छा ठीक बा, गलती होई गई, अब ना करब ऐसे। तो भैया बहिनी दीदी लोग, करवा चौथ पति पत्नी के प्रेम और समर्पण के त्योहार हुआ था। तो खास कई के हमरे सबही माता बहिनी दीदी लोगन से हमार निवेदन बा कि आप सब करवा चौथ के त्योहार खुशी से, सादगी से और प्रेम से अपने पति के साथे मनावें। आजकाल देखी थी बहिनी कि करवा चौथ के चक्कर मा पत्नी लोग अपने पति लोगन के एकदम जियब भारू कइ दिया थिन। हमका हार चाही, सोने के झुमका चाही, त पायल चाही, त बिछुआ चाही, त साड़ी चाही, 5000 वाली चाही, 10,000 वाली चाही, लहंगा चाही, बड़ी से बड़ी डिमांड कइ डरावत हिन बहिनी। और खाली देखा दाखी, त फलानी बहू त एतनी महंग धोती ले हइन, त हमहू एतनी महंग लेब। धमाकी बहू झुमका बनवाए हइन, त हमहू झुमका बनवाउब। त हम तो कही थी बहिनी, जेतना भगवान देहे हुए, जौने लायक आपके पति हुए, जौन चीज खुशी से लायक दियत हुए, वह पहिर ओढ़ि के प्रेम से अपने पति के साथे करवा चौथ के पूजा करत जा और खुशी मना के अपने पति के लंबी उमर का कामना करा, वही में जान लिया बहिनी खुशी बा। और वीडियो देखे वाले सभी दर्शक भैया बहिनी लोगन का करवा चौथ के ढेर सारी शुभकामना आंचल कार्टून कॉमेडी की पूरी टीम की तरफ से। वीडियो पसंद आए हुए बहिनी तो वीडियो का लाइक जरूर कर दिया जाए और जाते जाते कमेंट लिखे जिन भुलावत जाए और बहिनी मन कहे तो सब्सक्राइब कर लिया जाए और जाते जाते बहिनी घंटिया बजाए के जाए, तो उन्हें नई वीडियो जब भेजी तो तुरंत आप सबके लगे आवे। हाँ।